यार काका, हमार भैंसी बहुत बीमार है यार। अरे तो डॉक्टर फोन पे बुलाई लिया ना। हाँ यार काका यार, वो होते ना यहाँ डॉक्टर फोन, हम जाई थे लेकिन। हाँ, चला बुलाई लिया यार, भैंसी के मामला है, कोरौतो है ना भैंसी। हाँ यार काका, हाँ। जानता है? दिखवा लिया, लापरवाही। अरे हे डॉक्टर आ गए ना। अरे डॉक्टर साहब, रुको, रुको, रुको। अरे डॉक्टर साहब, बस भैया तुहीं जोहत रहे भाई। का भा? अरे डॉक्टर साहब, हमार भैंसी बहुत बीमार है डॉक्टर साहब। भाई डॉक्टर साहब, चलो यार, हम भैया। भैया तुरंत चला तो भैंसी के देख लेते हैं। हाँ भैया। ये डॉक्टर हैं भाई। हाँ भैया। और का दिखात है तोहका? ए यार, भैंसे खुदे ही है का, भैंसी के इलाज करी है यार। देखत है, लादी सादी फेंक दी है, का इलाज करी इनका भाई? इनका कोनो डॉक्टर के भेज दे, जौन है आपन उ चेक कराई ले, का कहा थे ओका, जौन मोटाई गया थे। थायराइड? थायराइड उराइड चेक कराई दे। हमका तो नाहीं लागत बाबा, कितनी उम्र है डॉक्टर साहब तोहार? 22 साल। अरे भाई, कितने 22 साल भैया। इतनी ज्यादा तरक्की अरे आप ज्यादा पढ़ाई लिखाई करे हुई हैं यार। अरे यार, ऐसी कौन पढ़ाई लिखाई करे यार? देखा था झोंझा लटकी, ये सब देखा था, हाँ? ई सब देखत है डॉक्टर साहब, हमका नाहीं लागत बा भाई, अगर ई डॉक्टर होते ना, तो आपन खुदे ई सब देखत है, ई सब कौन हिसाब फेंके आए। अरे खाए पिए शरीर है। अरे यार, यस खाइए आता। ये जना कहा जो ना काजनी कई साल कूदे नहीं है। कब भैया बियाह हुआ भवा डॉक्टर? और का? अरे भाई। चार ठे लड़कियां हैं। हे यह देख, तोहरे ये है? और क्या कर रही हैं? हमका त नाहीं लागे जो तोहार होई है भाई। हमारा ही तोहरे हिसाब तू चर्बियान है ना, हमका त नाहीं लागे तोहरे पास वो क्षमता होए लड़के तू पैदा अरे चार लड़कियां हैं, डरा छे। ए डॉक्टर साहब, इनका सब जाए दे बोले दे, इसमें पटीदार है, जानता है? जानते चढ़ावत रहबे करे, हाँ। पड़ोसी जा, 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 जा। ला, बात की हम लोग बैठ ले जाए। हाँ, ला बैठ ले। पड़ोसी जानते रहे, जा, मर जाए, हमारा फायदा हो जाए। ए डॉक्टर साहब, सुना, बताई दी। थोड़ा मोटाई कम करा यार। हाँ। थोड़ी कम करा यार, इतना मोटाई ठीक ना है। आगे, जा, जा, जा। आगे तोका भैंस लगाई का करिए? हथियार डॉक्टर की या आता ना। अरे जा, जा रे, पड़ोसी रद्दी होत हैं। हाँ, मार जा।